का चच्चा, हियाँ का करता हो? ओ बच्चा, अरे आ गया, आ गया। हम तबे कही कौनो सारे मगजमरियो ना देखाता। का भा चच्चा, का हाल है? एकदम मस्त है बच्चा, जान ले एकदम बढ़िया है बेटा। हियाँ का करता है जंगल में तू? अरे, यही हम पेड़वा गिनत रहे, कैठी है। एक ठी पेड़वा बा, तू गिनता पेड़वा? हाँ, तो जब यही एक ठिया तो का करबे? आगे यार, बगलिए डब्बा ना देखाता तो का इतना बड़ा के यार? तो डब्बा नहीं लाया, टैंकर लाया तो। तो हमइन से कौन सारे के घंटा हलते लागत है, कहूँ हियाँ कूट के, कहूँ हुआँ कूट के, कहूँ हुआँ कूट के। रुका, कौनो फोन करता है का? कौन आ फोन करता है? तोहरे सबके, सारी तोरे सब बिद्दी भरे भया कि ना फोन आवे लाग, सारे तोड़ के बड़ा होता। का बताई चाचा, बड़ा प्रॉब्लम, बहुत टेंशन आ गइल रही। के? अरे का बताई? बियाह हुआ हो, तय कैले का तय? बियाह का भाई देखा था, 25 साल के तो वही। 25 साल के होते? हाँ। सारे झूठ बोलता तू। तू कै साल के हा चाचा, चाचा तो? हम तो अब 5 साल के हैं। ले, अब झूठ बोला चाचा। हमसे बड़ा कि ना है तू? तोसे बड़ा कहाँ है बे? अरे लंबाइया में ना है। हाँ। उमरिया में, हमसे पहले से आ रहा है धरती पा। सारे हम अगर आए हुए पहले तोसे, तो हमारे कैसे दाढ़ी पाक जाए, सारे टाट कट गया, अब ये देखता है, दड़ियो सही ना आए बा। अरे दादा, का बताई तोका चाचा, तुम्हारे यहाँ परेशान करिया हमें। का भाई यार? अब एक आध लड़का अगर होत ना तो पूछाई तोका। ये तो का जंगल में सिर्फ मैं नवा ही अकेले। अच्छा। पहले जे आवत है, ओकर दाढ़ी बुढ़ाई जात है। दाढ़ी बुढ़ाई जात है? हाँ, हाँ, चाचा, हाँ, चाचा। अबे बात यार, बड़ा नवाजी है लौंडा है बे। तू बैठ गया भुइयां में ऊपर से। अरे, सरक गया यार। अब तू हमसे बड़ा, तू आप ऊपर बैठा, नीचे ना बैठा, हाँ? इतना संस्कार कहाँ से लाए ये थी बेटे? यही जो मोबाइलिया बाटे, यही से। अरे सारे कौनो दाँव सारे हमका गिरा के भाग जाते, कहूँ खेसारी में, कहूँ कहाँ, और सारे एको दाँव काटे, बहुत इज्जत देते हैं। अरे अच्छा, तू समझत ना है ना? हाँ। जौन तोरे घर बगली लड़की बा है ना? हाँ। भाई तुम तो अरे चक्कर चलावत रे। और का चाचा, सो बहुत आवे, तो ही आज बहुत इतना आराम से बैठ के बतलात ही। अच्छा। का सोचा तू काम ऐसे बतलावे तू उसी? तब कही ससुरुआ सबसे बड़ा लंठ लौंडा, ई कहाँ से का काटे, एकदम सही बात करे लाग। मुन्नू बोलाई का फोन करके? मुन्नुआ का? हाँ, मुन्नुआ, मुन्नुआ। बोलाओ क्या सारे को का बोलावा? हाँ यार, बहुत दिन से ना देखा नु। रुका फोन करी बोला। हाँ यार, सबसे बड़ा हरामी वो लौंडा वही रहा। हाँ, सही किया, रुका बोलाओ दे साला। हाँ। हमेशा नवादी करता रहा गाँव भरे में। ससुरुआ जहाँ देखा वही टिप्पी लगावत रहा, टिप्पी लगावत रहा। ससुरुआ को एकदम पीछे रहे हम ढंग के। ओकरा फोन जाता है। हाँ, जा, जा। हेलो, अरे यार, तू यहीं बगियो में होते नहीं यार, यहाँ हम चाचा बैठा है, आवा जल्दी से। तू होता यार गाड़ी से, अरे यार पैदल आवा। अच्छा, आवा फिर गाड़ी से आवा। आवत है चाचा कहीं है। आवत है? हाँ, हाँ, कहीं आवत है बस। चला ठीक है, आवत है, बात अलग ही है। यार, दिखाते नहीं ना बहन ले। हाँ। अरे, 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 हम यार, ये पकड़ तो सारे, पकड़, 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 पकड़ ले, चाचा, पकड़ ले। अरे, सारे तबे कहाँ दे, कहाँ? अरे, माई हो। तबे कहाँ हमारे पर आवता है सारी ये? तबे कहाँ दे ससुर के नाती दिखान नहीं, अबे तक। बैठ, बैठ, बैठ। का हाल है? एकदम मस्त है बेटा। और कहाँ ये जंगलों में तोसे का करता हाथ गया? जंगलवा में? हाँ। तोरे मेहरारू छेड़त रहे। मेहरारू छेड़त जौन ले आ ना। हाँ। यही ला मारब। हाँ, का कहत है चाचा, ई तो का? मारे ओर दे। ये ससुरो बड़ा हरामी लंठ लौंडा अच्छा, ये है। मुन्नू, मुन्नू। हाँ। हमका एक बात बताओ यार, ये हमसे बड़ा, हमसे बड़ा ही? अबे झूठ न बोले बे। बोल। बड़ा तो हमका यह लागत ना। हाँ, वो कहत यार, तू बड़ा हा। देखा। ए, तेरे अखिया में बवासीर बे यार, सारे जा बवासीर ना, लेंस लगवाए ही हम अखिया में। सोने अबे का तोका दिखाते ना, ना सारे। सोने का लगवाई, बहुत महंग ही है। इतना सफा दिखा दिया है, तो दाढ़ी साड़ी सब पाक के आया है। सारे को पाक ना करते, फैशन कहते हैं, आज के जमाना फैशन ना हो। अरे और सोने के बार लगवाए ही हम। सोने के बार है कि काला के बार है? सोने के बार है सारे, जैसे लागत है, ई तो, हाँ? सोने का, का लागत है तुम्हें? और ये ससुरुआ। बड़ा अरे, तगड़ा काहे बार बरवा है। में इतना बढ़िया खड़ा करे ही बरवा तुम्हारा कहाँ खड़ा करे हो? का खड़ा होत बे? और का चच्चा? सही में? हाँ। अरे यार। खड़ा न होए, अगर जब कंघी ला रोज झाड़ा तो खड़ा न होए। अच्छा, तब तो कही। यार, हमारे देखा, कंघी झरवात रहे हैं, बरवे कटवा ले खातिर। साले तो जैसे चमगुदरिया चुन ले रहा बे। का बताई, सोवत रही ना, ऐसे मुसवा आवे खाए लागे, सोचे खाना हटे। खाना? हाँ। हमारे जान तोरिन खान सारे मुसवो हैं। अच्छा, बताया ना, का करे आ रहा है यहाँ? सारे डब्बा देख ले। ये डब्बा है, सारे तेल क्या रखे हैं यहाँ? सारे भाई, यहीं छी, छोड़ के छी, पानी साले। बता रे, हगे वाला पानी जा सारे ऊपर फेंकता और है। जब ऊपर यार। हम तो कहे पिए वाला है। ले, अच्छा, मुँह पहले, उठा ले सारे। पहले बतावे चाहिए ना। सारे जय जने ऊपर काले पैदा है सारे तोरे सब। का रही? और का? कि महाकाल है हम। सारे काल आ तुम, महाकाल के दादा आया सारे, काल आ तुम। नाम टीपा, हमार टीप बराबर करा। ई कब नमो कब चेंज कर ले बे? नवा चेंज तू का ना पता, जब अखिया में सोना के लेंसवा, अगर सोना बरवा लगवाए, तबे चेंज कर ले हम। ले। अब ले। तबे सोची गऊ। मुन्नुआ से डरे टिका होइया, चुन्नुआ? चुन्नुआ ना। हाँ। टीप। आ बल्ले सारे, तबे टीप हमेशा लगावते रहत, हम कई ससुरो कांचे टीप लगावत रहत। का बताई साला, हमेशा नामे बदलत रहत हैं सब। एक तो और का, नाम एक तो गर्मी परेशान करे, ऊपर से ही परेशान कर देत है। दो चीज जिए न देंगे साली। हाँ, सारे। इतना बढ़िया हवा घरे चला जाए, ससुर मेहरारू न जिए देंगे। तोहरे मेहरारू है? नहीं, हमार बियाह भा ना है। हम तो अब कुंवारा है। काहे का मेहरारू सटो सदिया कई ले जान ले। अबे हम बच्चा ही कहाँ सदिया करे ही? अच्छा, तो लड़कवा कहाँ का? इनके कहाँ लड़का हो? अरे मेहरुआ का बे, मजाक कराते हैं सब। गोली झेल आवा साला मारे हैं, परेशान करे हैं। चुन्नुआ नहीं तो लड़का हटे। सारे चुन्नुआ ना। तो? अबे कहाँ हमारे ना लड़किया, सारे कहाँ थे हमारे मेहरुआ के लड़किया रहा नहीं वो। अच्छा। हाँ। अच्छा, तोहरे मेहरुआ का तोहार लड़का ना भा? ये पगलवा होता चाचा। गोली चलावत आ ना, वहीं के एक लात मारा ससुर का भाई। लात ते हमें बोला, लठिया मारा ना, लतवा बहन लेके भाग गया लतवा। इनके मन कर मुँह में डाल दिए, लठिया हो रे दिमाग से। अच्छा, लठिया जाए मुँह ना मा? ज्यादा बोला था। चल, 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 चलते ही घरे चली, देखी सोए वही। अरे भाई, होटल में तो वही का कहते हैं, सवेरे होटल में फिर से सोए जाते हैं। का कही, अच्छा परेशान है, जिंदगी बेकार चलती है समय पर। काहे का? मेरा वो ना होती है का? ये वो बात ना चाचा, का बताई? जौन लड़की वास्ते मिले जात रहे का बा? अरे वो बहन का मैसेज करे का आती, आप घरे मार खावे। घरे मार खाए? यही साल बता दी से जाके घर। का करी? सारे पक्का छिनरा है ई ससुरवा। ओसे हम बतलात रहे, नंबर हमार मोबाइल चोरा के ले ले हैं। का ले ले बे? नंबरवा ओके। अच्छा, ता नंबरवा ले ले रही। हम तो सोचे लड़कियों के लेके भाग गए ससुरवा। अरे, लड़कियों को लेके भाग गए। भाग रहे हैं। हमार मोबाइल लेके नंबरवा ओके ले लिए रहे हैं। अच्छा, तबे कहा थे, अगर लड़कियों को लेके भाग हो ससुरवा, ये अबे तक दिखावे न करत। हम लठिया डाई कैसे इसे। अरे, तो इनका फिर हम अबे सारे तोरे से लड़ाई के लिए भाग, जा भाग अपने घरे से। चल, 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 चाचा। हाँ, ठीक है, ठीक है, चला। चली चाचा, हम घरे। मेहरुआ तो असल लखत है, मुँह चलते ही। अबे तेरो मेहरुआ बे। तो का जानता हम रनुआ ही? हमरे के लड़का है। अरे सारे तेरे लड़का है, देखी तो। अरे हमरे ना, हमरे मेहरुआ के, तू तो गलते समझा दिया। अच्छा, गोली झेल गया बच्चा, गोली झेल गया, देखा? कितना गोली झेल गए? आज आप पानी पीला घरे जाके वहीं सच्चा जबान लड़ूबा, सारे गोली झेलबा। गोली झेलावता तू हमका? तो? बुढ़ाई दां गोली झेलावता हमका? चला जा ससुर के नाती, भाग, भाग। जाब तो ही है, हमार मेहरारू ऐसा लखत है। हाँ, जा। जा चच्चा, आ गया, हम चलते हैं, राम राम। अरे, हगे वाले ना हो। हाँ। हग के आएंगे। अच्छा, हगे वाला ना, हग के चला आया। चच्चा, टी।